अरे बहिनी, कहाँ रहि गइउ? निकरउ, चलउ जल्दी। हाँ, अब और सुबेर होइ जाई तो केउ और बीनी लइ जाई। हाँ, हाँ, चलो भौजी, चलो, बस इहे अउते रहेन। तनी भर इंतजार नाई करतिउ तू, तुरंते तौतियाई जाए लिउ। देखो, जल्दी जल्दी चक्कर में चप्पलो नाई पहिरेन। चप्पल पहिरिउ बाद में, चलो पहिले। हाँ, कउनो पाल में नाई जाए के बाटे, यहीं तो जाए के बा बगिया में। हे भगवान, चलो, अच्छा चलो। और दखिनाही लगा फोनवा करे रहिउ कि नाई? कहे रही कल्हियाँ कि जिज्जी जायु तो हमें जरूर से जरूर बोलायु। हाँ, ओकरे लगा फोनवा कई दे। अरे भौजी, करत रहेन, वे उठइबे नाई करी फोनवे। तीन चार दाईं लगाएन, उठाई नाई है, तो हम फिर नाई लगाएन वगाएन। आय, लागत बा तब सूती हुई। चलो कउनो बात नाई, वैसे जाई के बस वैसे वहू बोला कैसे निकर जावा जाई। यह देखो, दखिनाहा भौजी सूतत बाटी टर्र मारि के। बहुत मच्छर काटत हिन। भतार काटो, या टर्र मारि के देखो कैसन सूतत बाटी। मने हमरे लोग बउरही बाटी कि एतना राती के उठ के आए बाटी और जाई थी आम बीने। ए दखिनाही, दखिनाही, ए दखिनाही, उठ। हे दखिनाही, दखिनाही। हाय रे हमार मैया, एतना तेज मारी से बताओ। बस जागल रहली तब त मरबई करेली, और सुततो के एकर हाथ गोड़ नाई बंद रहला। देखो कैसे चट्ट से मार दिहिस हम भतार काटो, तू चाहे उठाओ चाहे ना उठाओ, हम जाइत बाटी। हाँ। तुहू तो गए रही चिबी के उन्हें बोलावे, दूरे से नाई बोलाए पावत रही। एक दाईं और बोलाई ले भौजी, अगर जागे तो जागे, नहीं तो चलो जल्दी, सुबियर हुअत बाटे। ए दखिनाही, दखिनाही रे, उठ। अरे मोरी मैया, के हुआ? के आई गए दादा, के आई गए? भतार काटो, हम ही हुई, कउनो भूत चुड़ैल नाई हुए। तू कउने भूत से कम बाटी? अरे हमार जीजी, कसम से तू हमार जियरा एक दिन ऐसे निकारि देबू। इतना तेज से बोलायु है, इतना तेज से कि हमार तो हार्टवा निकरि के हथवा में आई जात अब्बे। हाँ। कब से तुहें बोलाइत बाटी हम, कब्बे से नाई बोलायन है। गहेन तोहें ऐसे बोलावे गहेन त मारिस यक चट्ट देनी। हाँ नाई तौ। आय, हम मारेन है? काहे झूठ बोलत बाटिउ जीजी? नाही तब हम झूठ बोलब नहीं। और चलो जल्दी चले क हुए तो, हाँ, नहीं तो देखत हू ऐसे सुबियर हुआ जात बाटे और तुहें बोलावे के चक्कर में और दियर होइगे। चलो जल्दी। कहाँ चली लेकिन? भतार काटो, अबहिन कल्हियाँ तो कहे रहन कि आम बीने जाए के बाटे। अरे हाँ, हमार जीजी, एकदम दिमागवे में नाई रहि गए रहा, नहीं तो हम उठी गए हुइत। चलो, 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 हम जाई ना, एक ठो बोरा लइ आई, चलो। ऐसे लागत बाटे चुअत बा अमवा, बोरा आने जात बाटी। चलो वैसे पन्नी वन्नी लइ लियो कौनो। तू लिहे बाटिउ ना जीजी, वहीं धई लेब, चलो तब। ए भौजी, लाओ फेंक के, हम रोकित बाटी, लाओ। नाही जीजी, हम्मै लाओ, हम रोपित बाटी। तुहैं काहे दीहैं? हम्मै दीहैं। लाओ भौजी, दियो हम्मै। मने हमहू तो संघरिया आए बाटी, हम्मै नहीं दे सकत ही? ए जीजी, हमरे ही लगे फेंकियो। चुप रहती तोहरे लोग, तोहरे लोग के तो और तू तू मैं मैं नहीं खतम हुआला। यहाँ तूरी नहीं पाइत बाटी हम आम, आ इनके लोग का हम्मै दियो, हम्मै दियो करत बाटी। ढेर लागत बा कहूँ हम गिरी ना परी। अच्छा तब तूरो भौजी तूरो, और फेंको निचवा, फिर आधा आधा बाँट लिया जाई। हाँ, हाँ, ठीक बा, पहिले तूरी तो दादा टूटत नाई बा, एक तो हाथ नाई पहुँचत बा। हले, हले, पकड़, पकड़ जल्दी। ए भौजी, ए भौजी, ए भौजी हो। का तू हकलात बाटिउ? ला जीजी तूरी के लाव दिया, तूरो जल्दी, जल्दी। अरे दखिना भौजी, पहिले समनवा देखो। जैसे लागत बा समनवा कौनो भूत आई गए बाटे। का समनवा देखी? हे पकड़ जल्दी भाई, हले पकड़ जल्दी रोप। अरे दखिनहा भौजी, कही थी समनवा देखो, नहीं तो देखो भौजी जल्दी समनवा देखो का आई गए। अरे हमार मैया। अरे जीजी, अरे जीजी जल्दी चलो, जल्दी उतरो पेड़वा पैसी दादा। अरे हाय देखो, हाय देखो कैसे हाथी का झुंड आई गए दादा, भागो जल्दी। हाय रे हमार दादा, अब हम कैसे उतरी? अरे दादा, आज लागत बा मरे के बाटे। अरे, अरे भौजी, अरे हमार मैया, अरे हऊ देखो का आई गए, अरे दादा ई बाघ है आई गए। ए भौजी, भौजी, अब भाग लियो, नहीं तो वन्हन के मारे से पहिले तो हम हार्ट अटैक से मरी जाबे। हम तो निकरेन दादा यहाँ से, तोहरे लोग मरब और खाओ आम। अरे नाही, हम्मे छोड़ के केउ जनी घुसुकी गयू ना, तब देखियो। जीजी, तू वहीं बैठी रहो, कौनो वन्हन ऊपर थोड़ी चढ़ाई जइहैं। हाँ, तू वहीं बैठी रहो, हमरे लोग जाइत बाटी। ये भतार काटा लोग, तोहरे लोग तो हम संगरी लइके आएन अपने, और तोहरे लोग हमें छोड़ के भगबू? तो हम तो इतनी नीक बाटे रे, हमें छोड़ के ना भाग, नहीं तो हम ही मरी जाब, आज हमार अंतिम दिन होई जाए, हमें मरे के नाई बे बहिन दादा। ए जीजी, तुहे तब्बे नीक लागिला हमरे लोग। तो जाइत बाटी, तोहरे लोग करो बतकही। अरे, अरे, ओ, ते भागि गई। अरे, रुक ते दखिनाही, ते ना जाए। वैसे ही हथवा गोड़वा काँपत बा, कहूँ सिपिल का गिर परन ना, तो हड्डिया उड्डिया टूटी, ऊपर से जवन बचा कुचा तवन एनन कुल खाइ लिहें, मैं दादा। ए जिज्जी, त का तोहरे चक्कर में हम अपने आप के मरुआइ लेई आए? एतना हम नाई नीक बाटी, हाँ नाई तो। अरे दखिनाही, ते तो बहुत नीक बाटे, ते बहुत नीक है, हाँ, ते ना जाए, वहीं जा लुकाई जा, वहीं पेड़वा के पिछवा जा लुकाई जा। अपना पियरे चढ़ी बाटी तब डर लागत बाटे, हम तो समनवा बाटी, सोचो हमरे कवन डर लागत होई, ऊपर से ई बघवा हमरे ही ओर बढ़त बाटे जीजी। हम तो जाइत बाटी, हाँ, नाई तो वहीं जाइत ही, अगवा जाए तनी भर लुकाई जाबे, तू वहीं बैठी रहो। रे सुन रे दखिनाही, अरे हमार मैया, अरे हमार मैया, बचाई लियो दादा, ए भगवान बचाई लियो, ए दादा। आय, एनहन कुल बिना नुकसान पहुँचाए चला गइन। ए जीजी, जल्दी से उतरि आओ, जल्दी से उतरि आओ, चला भाग के जल्दी, नहीं तब कहूँ लौट के एनहन फिर आई गइन ना, तब की नाई छोड़िहैं, हाँ। हाँ, हाँ भौजी, जल्दी उतरि आओ, उतरि आओ, जल्दी चलो, भाग चलो घरे, आम आम के चक्कर में ना पड़ो। अरे सुन रे दखिनाही, रुक पहिले उतराई दे हम्मे। अरे दखिनाही, लेकिन ई बात तो बाय, बैठी रहेन वहीं हम चुपाई मार के काँपत रहेन, लेकिन मजाल कि वन्हन कुछु कहे हुए हम्मे, चुपाई मार के वैसे सीधे चला गइन हैं। आय भौजी, आय, लेकिन हम तो सुने रहेन बाघ वाघ ना देख लिन कहूँ मेहरारू आदमी त तुरंते कच्चे चबाई लिया लिन। ये उ कुल तो हमहू सुने रहेन बहिनी, लेकिन एनहन कुल ऐसे सोझे चला गइन, लागत है बहुत नीक रहिन। ए जीजी, एतना नीक रहिन, तब तो रोज आवे जाए कउनो दिक्कत ही नाई बा। जीजी, लागत है जैसे कुकुरे ना यहर वहर दौड़ैलिन, लागत बाटे अब एनहन कुल ऐसे दौड़िहैं, क्या एनहन से डराई नाई। लेकिन दखिनाही, एनहन के अपन घना घना जंगल रहला, वहीं में रहे के चाही, तो का करे यहाँ कुल आवेलिन एनहन कुल? हाँ, नाई तो जब जानत ही यहाँ मान मनुष्य रहाइलिन, तो कउनो जरूरी रहला यहीं आवे के? सही बतिया है जीजी, जब इनके लोग के अपन घर बाटे, तो वहीं रहे के चाही इनके लोग के, कौन जरूरी बाटे ऐसे यहर वहर भटके के? अरे नाही भौजी, एह सैतिया ना कुल जवन बाटिन, अरे पेड़वा वड़वा जंगरवा अंगरवा पूरा फूक फाक दिहे बाटिन, काट पीट दिया थिन कुल पेड़वा, तो कहाँ एनहन कुल रहे बतावो? अब तोहरे ही घर जब तुरुआई उठी, भगाई उठी, तो तोहरे लोग कहाँ रहबो, भटकबो ना यहर वहर, तब ऐसे एनहुन करत बाटिन। आय, हाय रे हमार मैया, यस करत बाटिन, केकरे यस लाला पकड़ लिहे रहा कि जंगलवा नाई छोड़िन दादा, लकड़ी पथरी उनके लोग के काव करे रहा, काटत पीटत बाटिन झूठऊ में। अरे भौजी, उहे कुल पेड़वा बेच के पैसा कमा ली ना, और काव। आग लागे ऐसन पैसन दादा, हाँ, कि केहू घर उजार दिए वही में। सही कहू हमार जीजी, हाँ, नहीं तो कान का पावले पेड़ पाती काटी के। उहे तो, यही में केतना कुल जानवर जरी वरी गए बाटिन, फूकत रहिन जंगलवा, वही में केतना जानवर जरी गए बाटिन। हाँ, और जंगल बचावे के चक्कर में केतना जानवर घायल होई गइन है। जाओ दादा, आग लागे ऐसन पैसा में, आग लागे ऐसन पेड़ कटाई में। हाँ, चलो दादा, अब घरे चलो। हाँ, हाँ, चलो जीजी, चलो। तो वीडियो कैसन लाग भैया बाबू, कमेंट में जरूर बतायो। और तोहरे लोग लाइक नाई करते भाई, लाइक कई दिया करो, बहुत मेहनत लागल है वीडियो बनावे में। हाँ, और जौन नया दर्शक हुए हमरे चैनल के सब्सक्राइब कई दियो और लाइक कई दिया करो और शेयर कई दियो और कमेंट में जरूर बतायो दोस्तों कि कैसन लाग हमार वीडियो।